ओए! अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे, अरे, छोड़। मार के छोटकन ने। मार, मार, अरे मार। गन्ने खेतवा जा रहे हैं। ई जाए दो खेतवा, इनकी सारी जिंदगी खेतवे में कट जाए, खेती बाड़ी करें, बस ट्रैक्टर चलावे, खेतवा जोते हैं और ई कुछ ना उखाड़ पइहैं। इन दोनों भाई जोड़ी बढ़िया खाती है। ई दोनों भाइन में यहाँ बड़ी मोहब्बत और मिल्लत है, साले कबहू लड़ाई नहीं करत हैं। हम तो चाहित हैं पड़ोसी होए के नाते ई दोनों भाइन में लड़ाई होए, मारपीट होए, खेतवन में बंटवारा होइ जाए, लेकिन आज तक कुछ होए नहीं पावा। तुम चाहे जाओ दोनों भाई लड़ाई करवाए देओ। हम तो चाहित हैं दोनों भाइन में यहाँ मार होए, लेकिन हमार दांव कामो ही नहीं करत है। लेकिन एक दिन दांव फेंकब जरूर, मार करा के मानब। चलित हैं फिर। चलो। अरे रुकिहो यार छोटकन्ने, कहाँ जाए रहे हो? का बा चच्चा? कहाँ जाए रहे हो? जाए कि मजूर लागे खेतवा में, खेत जोते का है और का, यही काम का जाए रहन। तुमका छुट्टी नहीं है, जब देखो खेतवा जाए रहन, कबहू आरामो कइ लिया करो, घाम छाई देखो। अरे तो का करिया, खेत मजूर लागे तो जोतक तो परबई करी हमका। जोतक परी का, तुम्हरे खेत हुआ है, तुम्हारे बड़कन्ने भाई कबहू नहीं जात खेतवा, जब देखो तुमका ही दौड़ाए देते हैं। बड़का भाई बाहर का काम देखत, हम खेती बाड़ी देखी थी। हाँ, बड़का भाई मांग आई चले, सढ़ुआने चले जात और ससुरार चले जात, खूब टहला घूमा करत। तुम जिंदगी भर खेती बाड़ी करो, ट्रैक्टर चलाओ, तुम्हारे अब उम्र होइ गई शादी करे वाली, शादी करो, अपना घर बसाओ। ए चच्चा, शादी तो होइबे करी, अब जाए फिर चच्चा, देर हो रही, अब खेतवा जाए रहन, ठीक चच्चा, जाए रहन। हाँ, जाओ, जाओ, हमार बात ना मानो और बुढ़ा जइहो तब तो बिहाव तुम्हार नहीं होई। इस साले हमार कोई बातें नहीं मानत, हम तो चाहित मार होइ जाए, लेकिन बात मना के मारब, जाए रहन कोई दूसर आइडिया बनाए। अरे भैया, गाड़ी पोंछ रहे हो, कहाँ जा रहे हो भैया? अरे छोटका, जाए रहन जरा फतेहपुर तहसील, जरा काम है, ठीक है? हाँ। तो सुनो। हाँ। तुम कहाँ जा रहे हो? हम बस खेत जा रहे रहन। हाँ, चले जाओ खेतवा, हुआँ देखे रहो, इधर उधर ना जाए उधर हो, मजूर चले जइहो तो कोई काम ना करिहैं, सुनो? हाँ, हाँ, और वही देखा जा रहे रहन। और सुनो, 20 समोसा होटल पर से लाए के यहाँ नाश्ते में दे दिहो सबका, और जौन रुपया 2000 रुपया देहे ना, हाँ, हाँ। शाम के यहाँ सबका हिसाब कर देहो, जौन रुपया बचे हैं रख लेहो अपने पास, ठीक है? अच्छा, फतेहपुर भाभी जा रही का? हाँ, उन्हों जा रही हैं। ठीक, ठीक, हम जा रहे हैं फिर भाई। और सुनो, इधर सुनो। हाँ। बात तो पूरी सुन लिहा करो यार। बताओ, बताओ। कह रहे हैं कि सारी मेड़े एक लाइन से झरवा देहो, साफ करवा देहो। सब सफा करवा देबे। और 4 बजे से पहले छुट्टी ना देहो मजूरन के। उनका 4 बजे छुट्टी नहीं देबे। हाँ, और इधर उधर तुम गायब ना हो जाओ कि वहाँ मजूर कहूँ और बैठे सत्तारी नहीं, गायब ना होबे हम। हाँ, ठीक है, जाओ, चले जाओ, ठीक है, निपटा दो जाके होका। जाओ। का बात, कहाँ गए रहा यार? अरे खेत से आ रहे हैं चच्चा, मजूरन की छुट्टी है क्या? तुम कहें चलिए अब घर का चलिए, मेड़ सब बांध आए हैं। अच्छा, अच्छा, यूँ कहें तुम्हारा भैया कहाँ गए यार? भैया तो सुबह फतेहपुर गए रहे हैं, कहें तहसील में थोड़ा काम है, तो हुआँ भाभी भैया गए रहे हैं। हाय दादा, तहसील में बता के काम है? हाँ। उ तो यार सोनार की दुकान में बैठ रहा है दोनों जन मियाँ बीवी, का बिहाव यार तुम्हारा पक्का कइ दिन, सही बताओ यार। अरे बिहाव तो ढूंढत है, अभी पक्का उक्का नहीं बा, ढूंढ नहीं अभी बिहाव। तो हम कहे यार तुम्हरन खातिर सोना वोना खरीदे गए हैं, उ तो यार सोनार की दुकान में बैठ रहा है, सोना अपने लिए खरीदत रहा है। लेकिन नहीं, सही हुए यार, कमा कमा तुम धरो, अबे पेपरमिंट तेल बेचिन है और आलू वालू बेचिन है, सारा पैसा तुम उनका देते हो, वही सब सोना वोना खरीद के रख रहे हैं अपने मेहरुअन खातिर। हाँ सही है, उनके लड़का बच्चा है तो वे अपन पैसा बचा के यहाँ अपने लड़का बच्चन का आराम तो करेबे करिहैं। तुम हो भैया बिहाव व्याव कइ लेव, ना तो ऐसे हन रह जइहो। हाँ भाई, बिहाव ढूंढने करबे करिहैं भैया। ढूंढ ना हुआ रहे, सब अपन बनाए रहे हैं। तुम्हरे खातिर अबे ना मानो तो 5000 रुपया मांगे के देखो अपने भाई से। अरे देबे नहीं करिहैं। यार भाई, जई मांगब तई रुपया देत हैं। मांगे के देखो जाए आज, हमका बताओ। चलो फिर चच्चा जा रहे हैं। हाँ, हाँ, जाओ। मेहनत तो रोज कइ रहे हैं, निका पढ़ा रहे हैं तोता तना, और लेकिन हमार प्लान अगर काम कइ गवा तो मजा आई जे, लेकिन टाइम लागी, प्लान तो हमार काम करें जे, कबहू फेल भवा नहीं है। देखी तन का होई आगे। अरे चच्चा तो सही तो नहीं कहत हैं कि तुम्हार बिहाव ना होई। देखी ऊ हमार भाई तो बिहाव रोज ढूंढत हैं। का अब तो चच्चा सही ने कहत हैं कि बिहाव के बहाने हमका दिन रात खेती में जुटाए रहत हैं। का अब तो बिहाव करें या ना करें। आज भाई के इम्तिहान लइके देख ली, चेक कर ली आज। भाई के पास जा रहे हैं अब। भैया, ओ भैया, जल्दी बाहर आओ, जल्दी बाहर आओ। का होइ गवा बे छोटकन्ने, काहे चिल्लाए रहे? ओए, ओए, कुछ नहीं का, हमका 5000 रुपया लाओ। 5000 रुपया? हाँ, 5000 रुपया लाओ जल्दी से। 5000 रुपया का करिहो? अरे कोई काम है तुमसे मतलब? हमसे मतलब? हमसे नहीं मतलब तो किसे मतलब? तुमसे हम कबो पूछे नहीं कि तुम रुपया कहाँ खर्चा कर, तब तुमसे सलाह मशवरा लेहेन? हमका 5000 रुपया काम है, तो हम जहाँ जहाँ खर्चा करे, तुमसे मतलब 5000 रुपया लाओ। तो तू इतना गुस्सा काहे रहे हैं? इतना तोरे गर्मी काहे चढ़ी है, यू बता। गर्मी वर्मी कुछ नहीं, हमका रुपया लाओ, बहुत जरूरी काम है। रुपया अभी हमरे पास नहीं है, ठीक है, सब खर्चा होइ गए। 500 रुपया पड़े हैं, ले लो, सुबेरे देखो कोई जुगाड़ करके हम पैसा दे दे। 500 रुपया ना, हमका 5000 रुपया लाओ। तुम जात हुआँ, सुने हैं कि तुम ज्वेलर की दुकान पे गए, सोना खरीद रहे हो, तो तुम्हारे पास पैसा आ जाते हैं, और हमका 5000 रुपया दे खातिर तुम्हारे पास पैसा नहीं है। तुका कोई बताइ दिया सोना हम खरीदे गए रहन? हमका सब पता है, हमका कुछ चूतिया थोड़ो हम माने। दिन रात खेत में जुटे रही थे, महमूदाबाद जात, फतेहपुर जात, दिन रात घूमा गए तो खूब खरीदे सोना चांदी। घूमी थे, अपने खातिर घूमी थी है, हैं? तू पगलाने वगलाने है का? हम पगलाने वगलाने, हमका 5000 रुपया लाओ ना, आज होई सब बवाल जाई। नहीं है, रुपया नहीं हमरे पास। आज होई बवाल जाई भैया, चाहे देख लेव। बवाल जौन करे को करो, तुमरे जो मन मा होए, समझेव? हमार बंटवारा करो, सब बात छोड़ो, हमार बंटवारा करो अब। एक एक पाई क बंटवारा हमार करो। काहे के बंटवारा? नहीं, हमका घर जमीन में सब बंटवारा करो, ट्रैक्टर ट्राली में सारा बंटवारा हमार करो। अरे पागल वागल होइ गया का? तोरे दिमाग में को खुराफात भर दिया है बंटवारा वाली, हैं? बंटवारा करके कोई खुश रहत है, हैं? पागल नहीं के, कह रहे हैं रुपया नहीं है, सुबेरे ले ले, 500 रुपया ले लो, कोई जरूरी काम है, कौन तुम्हारा काम बिगड़ा जा रहा है? ऐंठ ऐसे रहे हैं कि वहाँ लागत बहुत बड़ा तोप मार के यहाँ आए हैं। अब होई कुछ ना, हमार बंटवारा करो। अब जा रहे हैं गाँव वाले के बुलाए, फैसला हो जाए रहा। हाँ, जिका जो बंटवारा करावे को होई, जिका फैसला करावे को बुला लो, देखी जा रहे हैं गाँव वाले के बुलाए, फैसला आज होई के रही। फैसला होई, फैसला होई। यू चाहते हैं गाँव वाले कि भाई भाई आपस में कट मरी जाए, लड़ाई कर करके, बंटवारा करके दोनों जने अलग होइ जाए। सबके जाने थे, सबके आगे परी है। और यह कोई कान भरा है इके, और यू साला बौखल नहीं के बिल्कुल नालायक है, इका कुछ पता तो है नहीं। इका सब कोई कान भर के, इके दिमाग में जहर भर दिया है हमरे खिलाफ में, तबहे तो यू बंटवारा के बात कर दी। आज तक तो कभू ऐसी बात यू नहीं करिस रहा है। चच्चा, ओ चच्चा, बाहर आओ। हाँ, का बात बेटा? चलो, हमार बंटवारा करो, चले। हाँ, हाँ, हम काहे नहीं चलो तुम्हारा बंटवारा करे? चल रहे हैं, सुनो, जितना हम कहबे तुम हाँ हाँ में यहाँ हाँ मिलाओ, सब तुमने पक्ष में यहाँ फैसला करब हम। ठीक, चलाओ। चच्चा, जो तुम कहा रहो, सब कान के सामने, हम बंटवारा करावे। अच्छा, तो ई नालायक कल आए हो मक्कार के यहाँ बंटवारा करवावे खातिर? चच्चा बंटवारा करे यहाँ। हाँ, हम फैसला करावे ने आएन, हम हुके हक मा बात करे आएन। हुका तुम इतने दिन खूब दबाए ले, उ सीधा तुम्हार छोटकवा भाई जितना कमा कमा धरे सब अपन बनाए हो, और उका कुछ नहीं बनाए, अभी तक उकी शादी तो कराए नहीं पाए। ई हक की बात करे हैं, जिंदगी भर दूसरन केरा मारिन, जिका पाए गए उका दाब लिहिन, ई तुमरे हक की बात करे हैं। तुम इनके चक्कर में ना पड़ो, न बर्बाद होई जियो। हमरी बात सुनो छोटकाओ। हमका जो सब नहीं पता, हमारा बंटवारा कराओ। अरे बंटवारा तो हम करा रहे हैं, सुनो, जौन रोड पर वाला प्लाट है, हाँ। वो इका देउ। अच्छा। हाँ। और वो तलौआ वाला? तलौआ वाला प्लाट तुम धरो, और रोड वाला जौन खेत है, वो तुम्हार रही, ठीक? हाँ, और तुम्हारो जौन खंता पर वाला है, वो तुम्हार रही खेतवा। अच्छा, नहीं, बोल लो, बोल लो, बताओ और। और जौन मोटरसाइकिल है, वो तुम्हारी है, ट्रैक्टर इका देउ। अच्छा, हाँ, ट्रैक्टर हम लेबै। यू फैसला कर रहा है। हाँ, और का? और का बताओ? और का, हियाँ जौन घर बना है यू, हाँ। यू देउ इका गाँव वाला। अच्छा। और वैसे जौन तलौआ बना है, वो खेतवा तुम लेवत घर। अच्छा, और हम हुआँ तलौआ में यहाँ घर बनवाई जाए कि हाँ? नहीं तो वो मेहनत कई के पैसा सारा वो कमा के देते, तो रही तो वह, तुम कहाँ बनाए हो? 1 रुपया काम करे हो? नहीं, नहीं, हम कोई कामे नहीं करें, सारा काम यह करिस है, हैं? अच्छा, हम बताओ, सही कहेन कि गलत, तुम बताओ। चच्चा, तुम सही कहत हो। अरे, काहे यार, इनके चक्कर में परे हो? ये आग लगावे वाले आदमी है, दूसरन के घरन में है, समझेव? तुम बर्बाद होइ जियो। तो तुम ऐसा है, तुम यहाँ हट जाओ यार, फालतू में दिमाग ना खराब करो। अब हम प्रधान का हम फोन करें। प्रधान साला का फैसला करी, वो का बोलनो आवत है? तुमका बोले का आवत है? आग लगावे का आवत है दूसरन के घरन में? प्रधान बोलेंगे, प्रधान इनके हक में बात करी आए के यहाँ देखे। अरे, जो प्रधान, अरे चुप्पे रहो। प्रधान, हाँ, घर का आ जाओ फटाक से। अरे, अइहो जल्दी, सब काम छोड़ो, जल्दी आओ यहाँ। हाँ, ठीक है, आओ जल्दी फटाक से, घर पर है ना हम। का हुई जी, मार हुई जी? इदे अपना चलावत हैं बड़ा मोबाइल, तुमका आज तक मोबाइल लेके देहेन? अरे यार, तुम चुप्पे रहियो, फालतू में यहाँ वहाँ बंटवारा करे आए गए हमरे घर का। तुम हाँ, बंटवारा नहीं, हम हक के बात करे आए हैं। तुम अपने बड़े भाई, छोटका भाई बहुत दबाए ले हो इतने दिन। आ जाओ प्रधान जी, आ जाओ। इनका बोला है प्रधान, ये कौन प्रधान? इनका मनता नहीं प्रधान। अरे छोटकन्ने, तुम चुप्पे बैठा ना, फालतू दिमाग खाइयो। हाँ? का फैसला हुआ है? अरे का बताई, इनका सबका दिमाग खराब है। अरे छुटकन्ने, तुम इनका फैसला ना मानो, प्रधनवा साला दलाल है, पैसा लीस होई। हमार फैसला मानो, सब सही फैसला करे हैं हम। हम ई प्रधान का प्रधान नहीं माने, ये हमार फैसला का करी? सही कहो। का का फैसला हुआ है? अरे तुम चुप्पे रहो यार। मुत्तन चुप रहो, बिना मतलब आग ना मूतो, छोटकन्ने के चक्कर में तुम परो ना। का का बोला, इनका फैसला नहीं मानी। चुप्पे रहो यार, इनका समझाओ। बताइयो तो का का फैसला हुआ है? अरे यार, ई कहते हैं कि जो है हमका ट्रैक्टर दे दो, हाँ। हमका कहते मोटरसाइकिल ले लो, अच्छा। और कहते हैं कि सड़क वाला खेतवा ई ले लें, और तलौआ वाला खेतवा हमका दे रहे हैं, और ई जौन घर बनवाए हैं पूरा, हाँ। ई कहते पूरा घर हमका दो, और तुम जाके हुआँ जो बरिया वाला खेतवा है, उमा जाके तुम घर बनवाए लो जाके। यू फैसला बताए रहे हैं, बताओ। जो फैसला रद्द करो, हम फैसला बताई वैसे माना जी, ठीक है? तुम्हारा फैसला चला हम नहीं मानब। बेहद नहीं माना जी, ज्यादा गर्मी न, शांत रखो थोड़ा सा ने। सुन लो, ज्यादा चक्कर में ना पड़ो दूसरे के रे, प्रधान का तो मान लो। मिनट में निकल जी। चाहे प्रधानवा बेईमानी ला फैसला कर रहा है। इका तुम फैसला न मानो, हम जो फैसला करें, ये सब सही है। हाँ। यह फैसला तुम अटे रहे हो। हम तुम्हारा फैसला में कही सही है। हाँ, कहो। तुम प्रधान ये लुटाओ, तुम्हारा फैसला हम ना मानब। ये लुटाओ। अबे, हमका यहाँ बार मारे बोला है, फैसला नहीं बनी हो, हैं? प्रधान, तुम्हारे मजाल के हमरे भाई के ऊपर हाथ उठा, मार के छुटकन्ने। मार, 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 प्रधान, मार। या, ये। साला नहीं के हमरे भाई के जो के हाथ लगे, काट डारब, बता दे रहे हैं। अरे, ये सब कहाँ चले गए? ओही दे प्रधान के यहाँ दोनों भाई मिलके मार रहे। इससे पहले हमार नंबर आवे, ला हम भाग जाए यहाँ से ने। हाँ दादा, मार डारिस। यू साला मुतनवा जो है, इके ना आग लगाई है। यू साला मिल जाए कि टांगे फाड़ डारी। आज के बाद हम कोई करे साले के फैसला ही करे न जाइब। ये दोनों भाई चाहे मर ही जाए, चाहे कुछ हो जाए, फैसला करे ना जाइब। छोटकन्ने, ए छोटकन्ने, रुकिए, इधर आओ, इधर आओ। ये दे लो, 500 रुपया लियो और सुबेरे 5000 रुपया ले लियो, ठीक है? अरे, पैसा ऐसा कुछ नहीं भैया, रखो। तो तुम का इतना गर्मी दिखा रहे रहो, हैं? अरे, सब बात छोड़ो, हाँ भैया, बिहाव कराओ। हैं? हमारा बिहाव कराओ। तो तुमका का लागत, हम बिहाव ना करे बे तुम्हरा, हैं? तुम्हरे खातिर तो सब जाके जेवर तैयार करवावे गए रहन वहाँ फतेहपुर। हमरे खातिर गए रहन? और की का खातिर गए रहन? अच्छा। अच्छा सुनो, यू बात बताओ। हाँ भैया। वो अपनी साली से ने तुम्हरा बियाह तय कराए रहे हैं, तो तुमका पसंद है वा? अरे तुम हो भैया, जो तुम समझो। हैं? जो तुम समझो। हाँ, तो समझो का, अब हम देखिबे, भलिबे अच्छे से ने, तबहे तो कोई चीज तय करिबे कि तुरंते दौरी कोई लौकी मूरी है कि तुरंते खरीद के यहाँ तुरंते ब्याह कराए दी, टाइम लागत है। ठीक। और सुनो, हाँ। गाँव वालन के चक्कर में ना पड़ो, नहीं सब बर्बाद कर दे दोनों जनन का। देखा देखा कोई के नहीं जाते कि हमरी तुमरी जानो, अतना एकजुटता रही थी हम लोग, समझो? ठीक, ठीक, अब कोई चक्कर में ना तो तुम कहाँ जा रहे हो? जाए खेत देखिए, हरहा गोरू तो नहीं है। हाँ, देखियो, ज्यादा देर उधर ना रुको, फटाक से लौट के आओ घर का आओ। ठीक, जल्दी आ जाओ भैया। ठीक है? ठीक। ए छुटकन्ने, हियाँ आओ, हियाँ आओ यार, कहाँ जा रहे हो? का चाचा? अरे यू बताओ, फैसला फिर भवा कि नहीं यार? फैसला वैसला नहीं भा। अरे फैसला होई जरूर, हम हैं करे तुम्हारा फैसला। तो फिर चाचा, तुमका इधर बताई। हाँ, हाँ भैया, चलो फैसला करो। अरे दादा, अरे दादा, अरे, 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 अरे दादा। सारा यू हमरे भाई में लड़ाई लगवाई, सारा कसूर यह करा है। जू हमार चच्चा बहुत झांटू निकरी, सारा हमारा कान जू दिन रात भरे रहत रहे, लड़ाई यही सारा सब लगवाई सही। अब ये कोई जिंदगी में फैसला नहीं करवाई है कोई करा। पिछली वाली जो वीडियो पे यहाँ कमेंट आ रहे हैं बढ़िया, उनके कमेंट हम पढ़े दे रहे हैं। जो लोग वीडियो के लाइक शेयर करिन है। ठीक, ठीक, पढ़ दो। कमेंट आवा है लक्ष्मी नारायण भैया के, लिखा थे मिश्रिक सीतापुर से, भैया आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, तो लक्ष्मी नारायण भैया आपका भी बहुत बहुत धन्यवाद, और वीडियो के लाइक और शेयर कर दिया करो। अगला कमेंट आवा है अंकित यादव भैया लिखा थे, मेरा मैसेज नहीं पढ़ा कभी, हमने आपको इस बार हाइप दिया है। अच्छा, अच्छा, इनका यार कमेंट तो अंकित यादव भैया, आपका बहुत बहुत शुक्रिया, वीडियो के यहाँ लाइक और शेयर करे और साथ में हाइप पॉइंट भी दियो यूट्यूब पर हमरे वीडियो के यहाँ, तो ओके लिए आपका बहुत बहुत शुक्रिया। देखो, आपका नाम पढ़ दिया गवा, कमेंट पढ़ दिया गवा, लेकिन आगे भी कमेंट करत जरूर रहो, ठीक है। एक और कमेंट आवा मोहम्मद फैसल भैया के, लिखा थे, बहुत अच्छी वीडियो बनाते हो, मैं मोहम्मद फैसल जिला बहराइच से देख रहा हूँ, ऐसे वीडियो बनाते रहिए। अच्छा, मोहम्मद फैसल भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है। एक और कमेंट आवा है, लिखा थे अरुण यादव, कहते हैं वीर भाई हम आपकी वीडियो आंध्रा विजयवाड़ा से देख रहे हैं, आपकी वीडियो बहुत पसंद आती हैं। तो अरुण यादव भैया, आपका वीडियो पसंद आवत हैं तो आप लाइक शेयर कर दिया करो, अपने दोस्तन के साथ में भी सब्सक्राइब करा दो चैनल का हमरे, ठीक है। और एक और कमेंट आवा है रफ़ीक बेनीगंज से, ये लिखा थे भैया, अजीज भाई आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है और ऐसी वीडियो बनाते रहो, आपकी सारी वीडियो देखते हैं, डिस्ट्रिक्ट हरदोई, बेनीगंज से। अच्छा, अच्छा। तो रफ़ीक भैया, आपका बहुत बहुत शुक्रिया कमेंट करो, और जिनके कमेंट नहीं पढ़े गए हैं उनका जरूर अगली वीडियो में कमेंट पढ़ा दिए। तो आप लोग जो है कमेंट करना ना बंद करो, वीडियो के लाइक करो और शेयर कर दो अपने दोस्तन के साथ में वीडियो के। हाँ। और एक अच्छा से कमेंट करो, जिमा तुम्हारा कमेंट अगले वीडियो में फिर पढ़ा जाए। बिल्कुल भैया, पढ़ा जाए। वीडियो का आखिर तक देखा करो, चैनल का सब्सक्राइब ना करे हो तो कर लो। और हाइप जरूर कर देहो।